जानत हो बहिनी लोग, एक ठो हमरे नातिन ब्या, का जानी कहाँ दिना भे यार ओहर घूमत रहत हो, ओकई जो कहा एक्को दाईं पता लागत होए, पूरा दिना भरे में एक्को दाईं ओकई पता नाय लागत बहिनी, का जानी कहाँ घूमत रहत है, फिरत रहत है। अब बहिनी लोग, अबहिन चार दिन भा ई गाँव में से एक लड़का चोरी होइ गया जानो, तब से अपने पतोही से हरदम खरासे रहित है कि लड़का यार बाहर ना जाए दा, यार बाहर ना जाए दा, लेकिन का जानी कहाँ निकरी रहत, दिन भी ओका रोक नाय पउतिन। हे बनवारी के माई, चहिया पायु है पिए के? कहि दे तू पतोहिया से एक घूँट हमहू के ताई लेहे आवत, और पी ले जाइत तनकी खेते घूमि आइत। ए बहिन, कहाँ पाए हो बनवारी के बाबू? अबहिन पतोहिया लइबे न किहिस बनाए के, तोका परी बा चहिया पनिया। ए दुलहिन, दुलहिन हो, ए बच्चा, एक घूँट चाय दइ दे तू, जाइत तनकी खेतवा में चला जाइत। लावत हई बाबूजी, रुका रहा तनकी। हे दुलहिनिया, नतिनिया हमार कहाँ गए? आज हम सुबेरे से नाई देखे कोमली क्या, कहूँ घूमत टहरत बिया का? देखत हो जुग जमाना बहुते खराब बाटे बहिन, चार दिन के बात याटे, वो उठा के लेके चला गए हो फलाने के लड़का के, देखत हो। यही ताई कहित है कि दुलहिन यार बाहर लड़का के ना जाए दा, ना जाए दा, लेकिन तू मानतिउ नाय कि न घूमे टहरे देई। अरे कोमल है कलुआ बाटे, और ऊ बाटे काव कहत हैं, अरे ओके बेटउआ, अपन वही तीनों मिला हैं, चेतना उहे चेतना, वही अपन कुल मिला खेलत हैं, वही घर के पिछुअरवा तो हैं नहीं अपनी। क्या बाबू, तू इतना डेरात है? ए दुलहिन, जाती हो, तनकी खाना लेहे आऊ बहिनी। ए तू बैठी रह बनवारी के माई, तनी हम चला जाई खेतवा में। हाँ, हाँ, जा, चला जा। बनवरिया अकेले बा, जनबे करत है, अकेले कौनो काम नाय सपरत। तनी हाथ बटाई लेबे, तो ओहू के फुर्सत होइ जाए। तनी हमार मन कहत बा चली जाई पुरबहाव खिया, जब बेचारो चल फिर पावत रही, तो हरदम आए रहे हाल चाल लिए। अब नाय गोड़ हाथ सही बा, केहू नाय उनके लगे जात है। ए दादी, दादी, ए दादी, इन हमार दादी रहिन का जनी कहाँ चली गइन बहिन का? लइ लेव साड़ी, अच्छी अच्छी नई नई क्वालिटी के साड़ी। अरे ऑर्गेंजा वाली साड़ी है भैया, लइ लेव साड़ी। ए छाड़ी वाले, छाड़ी वाले, रुका रहा, अपने अम्मा के बुलाए के लावत है, दुई छाड़ी लेइहैं, दुई छाड़ी। अरे जल्दी बुलाओ तू, हमें देर होत बाटे, यहीं तोहरे अम्मा के लकब हम बैठ के। हमरे पास रुके के समय नाहीं बा, जल्दी बुलावे के होए बुलाए देव, ना तो हमें और दुगार देखे के बा। अरे छाड़ी वाले, इतना ना तोका जल्दी पड़ी जाए, और दुआल देखे के बा। कहाँ जाबे और दुआल देख के? जात ही अपने चाची को बुलाए लाइब, अम्मा को बुलाए लाइब, लुका रहा। ई तो लड़किया बहुत चरफर लागत बिया। हमार मन कहत बा केहवारी बगले नाई देखात बा, बैठा ली लइके चला जाई। आजकल एक एक लड़किया के बोली लागत है, अगर एक लड़की लइ जाए के बेच देब ना, कम से कम 2-2.5 लाख रुपया पाई जाब। और 10,000 के साड़ी लइके निकरा है, 2-2.5 लाख के कमाई होइ जाए। कौनो देखात नाई बा, उठाए के लइके चल देई। इहाँ आओ बिट्टी, इहाँ आओ, आओ चला हमरे साथे साथे, बदू का बिस्कुट खियाइब। नहीं छाड़ी वाले, तोरे साथे न जाबे। हमारे अम्मा कहे लई नहीं कि बिस्कुट उस्कुट ना खाए के बाटे, दांत सड़ जात है। अरे दांत सड़ जाए तो का नमकीन खियाई देब, चला। हाँ, हाँ, चला, चला, चला छाड़ी वाले, हमें 10 रुपया के नमकीन दे दिहा बस। आओ बिट्टी, आओ, आओ, आओ पीछे पीछे। चला छाड़ी वाले, ना तो हमारे अम्मा देख लेंगे, दाए ना देंगे। कहाँ गए कोमली, नाई देखात ब्या? देखत हई कलुओ अपने घरे बाटे और उन्हों के लड़कवा अपने घरे बा, कुल तो अकेले अकेले हैं। और कोमली कहाँ गए? कलुआ से पूछत हई तो कहत बाटे कि घरे गई न है। ए बिट्टी, बिट्टी, ए बिट्टी, ए कोमल बिट्टी, हे देखा तू के ताई काव लाए हई। कहाँ गए? कहूँ नाई देखात बा। जाई देखी, काहे अपने चाची के घरे त नाई बा। तुनुक तुनुक तुन तुन ना, तुनुक तुनुक तुन तुन ना, तुनुक तुनुक तुन, तुनुक तुनुक तुन तुन ना, बन्नी को मिल गया बन्ना, तुनुक तुनुक तुन तुन ना। हे छोटका हे, कहूँ बहिनी हमरे कोमली के देखू है? ए जिज्जी, हम कहाँ देखब? हम तो अपन दुआर मुहार छोड़ के कहूँ जाबे नाई करित, कहाँ देखब हम ओका? ऐ जा, देखे हो तो कलुआ ओलुआ के लगा, वहीं तो खेलत ओलत हो उन्हन के सथवा। ए बहिनी, सकतहूँ देखे, कलुआ के लगे गए देखे हैं, चेतना के लगे देखे, कहूँ नाई बा, का जनी कहाँ चली गए। तो देख ला जिज्जी, देख ला, का पता वहीं कहूँ खेलत ओलत होए, कहाँ जाए बहिन, छोट भर एक लड़किया या, कहाँ चली जाए? हाँ, होए तो वहीं कहूँ बहिनी, और कहाँ चली जाए? ठीक बाटे बहिनी, जाई देख लेई। उतना बड़ी भई बाटे हैं बहिनी, 6 साल का भई बाटे, लेकिन ओका दिन भे घुमाए रही है, दिन भे अहर वहर घूमत रहे। आ जब लड़का दिन भे अहर वहर घूमे तो अपन कहूँ निकरी नहीं होए, के जानत बाटे कहाँ निकरी ब्याय कहाँ ना। ए बहिनी, हमार सहूर देख ले, वही रसोईया में खाना छोड़ के चली आएन, जाई देखी नहीं तो भैया ये बिलरिया सहित दे। ऐसा कहता हूँ तो हेर गया है। मतलब 8 बज गए, कितना घरे मनई खाए खाए सोवे लाग। मतलब इतनी रात होइ गए, इतना तो घुमवारी नाय है कि हमार बिटिया इतनी राती तक का घूमत बिया। रोज कहूँ जाते ही ना रही, वह दिन में एक आध घंटा घूम खेल लेती रही है, नहीं तो अपने दादी के लगे अपने अम्मा के साथे रहत रही। आज का जनी कहाँ निकल गए। ए माइया, माई। हाँ बेटवा, आवत हई। का है बेटवा, हमार नतिनिया नाई मिली का? नाही माई, सकत हूँ हेरी आई, पूरे गांव में पता लगाई लेहे, कहूँ नाई ओके पता बा, का जनी कहाँ चली गए। हे बेटवा, कहाँ चली गए हमार नतिनिया हो? ये तो जाए वाली ना है, कहाँ चली गए? का बेटवा, कहूँ पता लाग कि ना? नाही बाबू, कहूँ नाई पता लाग, सकत हूँ तो हेर ढूढ़ी आए। ए बेटवा, कहाँ चली गए? कहूँ इनारो कुआं तो आजकल के समय में नाई बाटे, किनारा कुआं में गिर गए। कहाँ चली गए हमार नतिनिया? हे बाबू, उन्हें छेदी से नाई पूछे, का पता छेदी के पता हो जाई, पूछी आई का? हाँ, हाँ बेटवा, जाता तनकी पता लगाए अउत्या। जाई का पता छेदिया सारे के पता होए। कुल हमरे मेहरारू के गलती या। कितना दाई समझाई थे कि अपने साथे साथे लियाए रहो, साथे साथे लियाए रहो, लेकिन एक बार ही अपने साथे नाई लियावत। ए, हमरे मलकिनिया का जानी कहाँ ब्या? देखा था या, ई बैलवे बान्हा है, इन्हन का चारो रौनाई दिहिस। ई नाई सोचिस कि पियासा होइहैं, पानी देखाई देई, चारा दई देई। ओके तो और नाई कौनो पता चलता है। जाई हमें न लइके आई, बल्टी देखाई देई, नहीं तो ओकरे आसा रहब न तो हमार बैले झुराई जइहें पानी बिना बेचारे। जब कहा ओके काम चुकत होए घरे मकए। हे छेदी भैया, कहूँ हमरे कोमली के देख्या है? का बनवारी भैया, तोरे कोमली नाई मिलत ब्या? अरे छेदी भैया, कल्हिये से गायब भई बा, पूरी रात हमरे सब यहर वहर झंखा थई, हेरा थई, लेकिन हमार बिटिया नाई मिलत ब्या। का जानी कहाँ चली गे भैया, काल से पता न लागत ब्या ओके। औ जहाँ पूछत हई गाँव भरे में, सबसे पूछत हई, केहू गाँव में आए तो नाई रहा कल्हिया, लेकिन केहू बताइन नाई पावत बा। सब कहत बा केहू नाई आए रहा भैया। नाही बनवारी भैया, अइसन बात नाय बा, कल्हिया आए रहा एक ठो फेरी वाला, और तोहरे न दुअरवा कोरिया इहे रोडवा धई के गा है। लेकिन भैया वो 10 बजत रहन, हम वो चला गए हिनन ताई हरियरा काटे। हम देखबो नाय किहे है कि सार अकेले गा कि कहूँ लिया के पलझाए के तो चलात नाय गा। का पता राजू नहीं के बहिन देखत है या चारे दिन के बात याटे, उहे उनके तिवारी के बेटउआ के उठाए लइ गएन आएन है, उन्हन कपड़े बेचत रहेन भैया। का पता हमरे बिटिवा के फेरिये वाला त नाय उठाए लइ गया। हमहू के लागत है बनवारी भैया उहे फेरिया वाला लइके गा। अब का होई, ओका त हम चिन्हबो जनबो नहीं करीत। अब बनवारी भैया का होई, अब तो बहुतै जुलुम होई गे भैया, बहुतै जुलुम। बतावा, अबहिन नान भर एक बच्ची उठाए के लइके चला गा। ए का होई, अब कुछ नाई दिमाग काम करत बा। हमार मन कहत बा जाई पुलिस थाना में केस कई देई का। बतिया त सही कहत है बनवारी भैया, लेकिन केकरे नाम करब्या? देश भर के जोगी फकीर, यंगता मंगता, एरी फेरी वाले त चलत रहत हैं। केका केका जनब्या, केकरे नाम करब्या, तुही बतावा। अच्छा चलित है भाई, चलित है, यही तनके अपने मलकिन वलकिन से बताई देई, पूरा घर अभी बहुत घबरान है। अरे गजब होई गे भैया, काहे न केहू घबराए। अरे हमार बहिनी, अरे हमार बहिनी कहाँ चली गई? तारा इनारा हम सब कहूँ झाँकी आवत हई, कहूँ अपने बहिनी के नाय पाए। हमरे दिल का करेजा रही हमार बहिनी, कहाँ जानी कहाँ चली गई। अरे पतोहू, अरे पतोहू, हमार नातिन कहाँ चली गए? हमरे दिल के करेजा रही है। अरे बाबूजी, अरे बाबूजी, का जनी कहाँ चली गए? एक्को अखरवा न हमसे बोलिन हमार बहिनी, का जनी कहाँ चली गई बाबूजी? अरे दुलहिन, अरे दुलहिन, हमार नतिनिया कहाँ चली गए? अरे दुलहिन, हमार नतिनिया कहाँ चली गए? अरे बेटवा, अरे बेटवा, हमरे नतिनिया के कहूँ पता लागी। हे जी, हे जी, हमार बहिनी कहाँ चली गई? हे जी। अरे बाबू, केहू नाई बताए पावत बा। छेदिया के घरे गए, छेदियो न बताए पाइस, खाली कहत बा कि कल्हियाँ 10-11 बजे में एक ठो फेरी वाला आए रहा कपड़ा लइके, तोहरे दुअरवा गए रहा भइया, लेकिन कहत बा हमहू खेते में चला गए है, नाई तो देखे होइत। अरे बेटवा, अरे बेटवा, हमरे नतिनिया के उठाए लइ गया का फेरिया वाला? अरे बेटवा। बहुत हेरे बाबूजी, अब हम्मे आशा नाई बाटे कि हमार बिटिया मिले, अब नाई आशा बा। अरे बेटवा, हम तो दुअरवे रहे, कभी आए रहा फेरिया वाला, हम नाई देखे है बेटवा। हे ला, बड़की माई, ये तहरा नातिन बाटै, और कहाँ एका फेरी वाले के साथे तोहरे सभे पठाए रहा है? अरे मोर बेटवा, अरे मोर बेटवा, वही के ताई तो पूरा घर हमार बेहाल भवा कल्हियाँ से हेर हेर। ई कहाँ, कहाँ तू पाया है बेटवा हमरे नतिनिया का? ए बड़की अम्मा, पहिले तू चुप मारा तो हम बतावत है कहाँ पाए है। अरे बड़की अम्मा, एका रामपुर बजरिया में पाए है, एक ठो फेरी वाला बैठाए लेहे जात रहा। हम अपने उहे कंपनी से निकरे चाय पिए ताई, और जैसन चाय मुँहे के लगाए तो देखत है, हम चीन्ह गए कि तो कोमलिया। तुरंत हम फेरी वाले के रोके, हम कहे, "का रे, ई कहाँ से लइके आवत है?" तो नाय बोला। बहुत मारे रहे है बड़की अम्मा, बहुत उनका मारे है। तब एका हम लियाए के बड़की अम्मा ना कल्हियाँ टाइम नाय पाए तो ही अपने लगा रोके रहेन। आज तो बहिन के लियाए के लावत है। अब हम बड़की अम्मा तोहरे लोग के फोनवो नाय, नंबरवो जानत रहेन, कहेन कैसे बतैबे करी, सब परेशान होइहैं घर में। अरे तू हमार बिटिया, हमार बिटिया कहाँ चली गऊ है छोड़ के? तोका ताई पूरा घर परेशान होई गए, कहाँ कहाँ नाय तोका हेर गए बिटिया, कहाँ तू चली गऊ है छोड़ के? हे अम्मा, हे अम्मा, आ रहा है छाड़ी वाला, तो छाड़ी बेचत रहा है, हम कहे जाई अपने अम्मा के बलाए लाई, तो कहत बा कि बलावा ना, चला तोहका हम नमकीन देबे, आ चला नमकीन दे दे, लेके चली आवा। तो अम्मा हो, हम्मा लिया के तला गऊ, नमकीन नमकीन नाई दी से कहूँ। अरे हमार बच्चा, आज तहार चाचा ना मिला होत तो तहार कवन हाल होत बतावा, तू मिलतू अपने माई बाप का? हाँ तो बहिनी भैया लोग देख लेत जाए, आजकल के जमाना बहुते खराब बाय, बहुते। अपने अपने लड़कन बच्चन के ध्यान रखत जा, और ध्यान रखे के सबसे बड़ा फर्ज महतारी के है। सब बहिनी अपने अपने लड़कन के बहुत अच्छे से ध्यान रखे, हमार लड़का कहाँ खेलत कूदत बा, नहीं तो बहिनी बहुत बहुरुपिया चला है न, बहुत। हाँ तो बहिनी भैया लोग, कहानी अगर थोड़ी सी अच्छी लाग होए तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कइ दिहा। और बहिनी भैया लोग, वीडियो पूरा देख लेवा करा और लाइकियो कइ देवा करा, और जहाँ तक हो सके तहाँ तक का हमार वीडियो फैलाए दा, एकदम शेयर कइ डारत जा। तोहरे सबके मनोबल से बड़की जिज्जू के मनोबल बढ़ात है। जितने तोहरे सब वीडियो देखत है, शेयर करत है, लाइक सब्सक्राइब करत है, उतने बड़की जिज्जी सोचत है कि और नीक नीक कहानी लेके चली अपने यूट्यूब वाले भैया बहिनी के देखावे ताई। हाँ तो मिलित है फिर आगे नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।